इनका कभी नहीं ले रहे हैं। ले। अरे कुछ बोला यार प्रधान जी। अरे। हाय दोस्तों, राधे राधे। हाय, राधे राधे। हम लोग कॉमेडी शूट करके बैठे थे, तो ये हुआ कि थोड़ा लाइव चला दें। अपने सोमनाथ भैया का गाना सुने हुए ढेर दिन हो गया, इसीलिए हमें कहा कि आप लोग को, सभी दर्शकों को तगड़ा सा गाना सुना दिया जाए, ताकि सभी लोग का थोड़ा मन बहल जाए। सुनाओ भैया। कौनो ऐसे गाना सुनावा कि मतलब कि एकदम चैनल पे एकदम रौनक लाए दे। देखा नहीं, जैसे कि चला बाटे, इस समय बहुत ट्रेंड में चलता है भतनेरू वाला। अच्छा, संजय यदुवंशी गाना खूब बढ़िया चला है इस समय। अरे यार, आप तो ललित यादव जौन नहीं ना, उन्हों बहुत तगड़ा, सत्या यादव, हाँ, हाँ। उन्हों बहुत तगड़ा गाना निकाले हैं यूट्यूब पे। अच्छा। हाँ, लेकिन यह है कि ये सब गाना पुरनिया आदमी के अपने हियाँ नहीं जमत। नहीं। तोहरे गाना जौन है, उहे जमत पुरनिया आदमी के। तगड़ा कोनो गावा, कहा से यार सोमनाथ गाना सुने ढेर दिन हो गया। गावा भाई। हमसे कई जने कमेंट में, कई जने पूछे, तो हम कहे, "चला भैया, जल्दी तोहका सोमनाथ के मुख से बढ़िया तगड़ा गाना तुम्हें संजय यदुवंशी वाला सुनाई दी का यार? सुनाओ, सुनाओ। सुनाई जाओ, नहीं का? अरे हमसे भिड़ब्या बाबा तो सीधा ऊपर जाब्या, कोर्ट कचेहरी बाद में 108 पे लद के जाब्या। तोसे भिड़ी के पहले ही बतावा। हमसे तुहिन भिड़ब्या। अरे कौनो गाना सुनावा ता, ढंग के सुनावा। अरे यार कौन गाना सुनाई, वो तो तमाम गाना हमका आपन देसी सुनावा, जौन सुनावा त ई का। थोड़ा तबीयत आज कुछ खराब ही है, यही वजह से आवाज में थोड़ा डाउन ही है, नहीं तो वही जौन चटक के हम गाना सुनाई दी कि तबीयत मस्त हो गइले ससुरारी बन के दुल्हवा। लेकिन थोड़ा आवाज में आज हमरे दम कम ही है, बुखार आवता है, ये वजह से, नहीं तो वही तोका हम चटक के गाना सुनाई। तो दोस्तों, इनकर सोमनाथ के तबीयत गड़बड़ चलती है कम से कम 10 दिन से, यही लिए कुछ थोड़ा सा वीडियो नहीं बन पावता है, लेट होता है वीडियो बनाए में। और इनकी तबीयत जब फिट हो जाई एकदम, तो वीडियो धका धक आई। और यही कारण इन थोड़ा सा लाइव आवा गवा है। और इनका गाना गावे कहा जाता है, कुछ तलक थोड़ा गरम सुनावे, तो वहू नहीं सुनाए पावत हैं। आया हैं बहुत परेशान। तो तबीयतियन तोहार का बा? पोतम दर्द उर्द नहीं ना? नहीं, पोतम दर्द नहीं है, इसे सीना में दर्द है। सीना में? हाँ। सीना तोरे है कहाँ जौन दर्द हो सीना में? अरे सिनोई, सिनोई तो आ यार, का पाथर आ। अच्छा, ये लौंडे, ये सोमनाथ के बेटवा है ना, तो बता दो, हरनवा वाला गाना तो गा के बता दो। भाई, बताओ। सुनाई दे भैया तो। ये हमारा लड़का है, बहुत अच्छा गाना गाता है। हाँ, बताओ। थोड़ा सुना दीजिए। हाँ, कैसे है गाना बेटा? गाओ। गाओ भी जल्दी। हाँ, हाँ। सुनाई दे बेटवा, कैसे है? सुनाओ। बताओ, बताओ, पापा के तोरे तबीयत खराब ही है बे, तै तो सही है। हाँ, मान ले हमार तबीयत खराब ही है। एक दाईं सुनाई दे तो, सुनाओ। एक दाईं ढोलकी वाला सुनाई। हाँ, हाँ। सुनाओ। चापी मार के ढील देने तब पड़े। अरे जोर से की, जोर से सुनाओ। चापे बाटे ढेर जने का पड़े अभी 112। चापे बाटे ढेर जने का पड़ी बा पीछे 112। हाँ। यह गाना ई सुनावत बा। बाहर आ जाने, बहुत चाप दे, इनका उतारा बगल का। इनका उतारा जाए। आवा चले वही रोड पे ते का ठिकानो का देख सुनावा, आवा। सुनावा कोनो। के? यार, ये हमार नहीं निकल दिया। दवा खाए। आवा। बतावा एक आध। ले सुनावा एक आध। जमाने के देखे हैं रंग हजार। आवाज ही नहीं निकल पावत यार। वो हम चली। वो बात नहीं ना, वो चाहे जहाँ जावे, आवाज में दम न बन पाई ना। काहे ना बनी? बुखार से आवाज दब गया है, यही वजह से, कसम से। नहीं हम गाइत नहीं का, नहीं निकल पावत यह तर्जुमा। तू एक आध ठीक सुनाओ। हमको तो अबे नहीं चलत। अरे कौनो आवत है कि गाना। एक आध ठीक सुनावा ना तू ही। ये धूप आ गया है वैसे किया हुआ। नहीं, हम जब तबीयत सही हो तो अब हमका कहाँ पड़ सका? आवा। अब तक हम पाँचा के गाना गाई। चला, अच्छा, काठी छोट मोट कॉमेडी शूट के लिए जाए। बंद करी लाइट। बंद करी। है का? हैं? चली, शूट करी। चला। तो चला ठीक है भैया, है तहीं से काट के कौनो शॉर्ट वीडियो शूट कर ले, डाले भरे का। बाकी इनके तबीयत सही होई तो शूट होई वीडियो। तबीयत ठीक होए के बाद तोका एक धमाकेदार बहुत तगड़ा गाना सुनइहैं, तब तक गाना के हो कैली है। हाँ भैया, थोड़ा देखता है, देखता है कैसे मुरझुराई गा है, इनके मुँह देखा, मुरझुराई गा एकदम से। देखता है। साथे मोछा दाढ़ी सब झुराई है। चड्ढा कौन पहने है, पहले ये देख ले, नौटंकी वाला है। तबीयत खराब यह है भैया। यही और जहरीला भाई दिखाई, या खड़ा जहरीला भाई अपन। रुका, बैक कैमरा से दिखाई तो। ला, हम तो लगे दिखाए। ला, लगे दिखाया जहरीला भाई। अरे जहरीला भाई। ऊपर से नीचे तक दिखाई दिया। अरे। दिखाया? हाँ। यह देखा है, यीशु है, ये जो बहुत शरारती लड़का है। एक उल्टे सीधे का सुझाव था, जहाँ झगड़ा, लड़ाई, मारपीट, खेल कूद, फुर्त लड़का है। ये बुद्धि भाई हैं, देखा, मूछ छुपा रहे हैं। चला, ठीक है, अब बंद करी जाए, चली जाए, वो शूट होए का वीडियो।